और दिया लेबू, तेलवो खर्चा बाढ़ी। अरे 10 दिया बा, तनी दिया दूरे दूरे बार दियो। एक दिया अंगना में बार दियो, एक दिया छते पर रख दियो, एक दिया दुआरी बार दियो, एक दिया खेते में बार दियो, एक दिया घूरे में बार दियो, ऐसे ऐसे 10 जगह रख दियो। तू तो ऐसन कहत ही अम्मा, जैसे बरसतवा में जुगनू उड़त हइन। कुल जगहिया एक एक ठू दिया बारी। पहिले तू ई बताओ, और दीवा लावत है कि नाय लावत है? जात है, जात है दिया लावे। पहिले तू गोबरिया कहिन आओ। तू जाके पहिले दिया लइके आओ, मझिलकी से कह के गोबरी हम करवाए देत हई। केतनो सोचो कमती में खर्चा चलाए लें, लेकिन आजकल के पतोह तो खर्चा कराए के छोड़त हिन। ये लोग का पैसा बचइहैं? अरे पैसा बहुत बचाए से तब बचत है। ये लोग तो खाली देखावे में लाग हैं। उनके अगर 100 दिया बारा बा तो हम तो 200 दिया बारी। ये लोग के चढ़ा ऊपरी में हम बिलाए जात है, पैसा केकर जात बा? हमार न जात बा। हमरे बूढ़ा के सब अदतिया ठीक लागत है, खाली एक्के अदतिया इनके खराब है, कंजूसी बहुत देखावत हिन। अरे कम से कम त्योहारवा में तो ना कंजूसी देखावे, खाए पिए में कंजूसी नाय देखावत हिन, ओढ़े पहिरे में कंजूसी नाय देखावत हिन, बस खाली दीवे में कंजूसी देखावत हिन। अम्मा के बजरिया से आवे के पहिले जाए के मझिलकी से कह के गोबरिया करवाए देई। जब मेकअपवा कइके सज संवर लेइत है, त केतनी सुंदर लागित है। जब त्योहारवा में नाय सजिब संवरिब, तो कब सजिब संवरिब? रोज घर के काम करे के चक्कर में छछुंदर बनी रहित है। यही से कहथिन, ओढ़ पहिर के सुंदर भइन, छोड़ दिहिन छछुंदर भइन। आज दिवाली है, तनी पहिर ओढ़ के सुंदर बन गई, बिहान से फिर वही चौका बर्तन खेती बाड़ी करे ही परी। तोका अकेलवे कमवा करे के पड़त है मझिलकी, और केहू नाहीं करत है? नाही जिज्जी, हम ई कब कहे कि हम अकेलवे कमवा करीत है? एक बात हमरे ई ना समझ में आवत है मझिलकी कि आज त्योहार है, त्योहारवा के दिने तोरे ना समझ में आवत कि लाओ हम गोबरी ओबरी कइ आई। घरा में अबहिन केतना काम पड़ा बा, और तू यहाँ बैठ के मेकअप करत है। तनी जाए के मझिलकी अंगनवा में गोबरी कइ के आओ तो। हाँ? का कहू जिज्जी, गोबरी करे के? नाही, नाही, उ सब हमसे नाय होई। हम तो पहिर ओढ़ के तैयार होइ गई। तो के कहिस तोका बहिने तैयार होई के? अरे कुल कमवा होइ जाते, ओकरे बाद तैयार होते ना। कहो जिज्जी, तू देखत है ना कि हम ओढ़ पहिर के तैयार होइ गई, तब तू कहत गोबरी कइ आव? काहे ना तू ही जाके अंगनवा में गोबरिया कइ अउतिउ? का हमही ई घर के बूढ़ पुरनिया हई, जौन सबके हिस्सा कमवा अकेलवे करी? तू पहिर ओढ़ के तैयार हो गई, एकरे माने घर के कौनो काम धाम नहीं करबू? अरे हमहू तो जल्दी जल्दी घर का कमवा निपटाए के तैयार होई चाहित है, लेकिन घर का कमवा भई नहीं बा त कहाँ तैयार होई? अम्मा गहिन बजरिया से और दिया लावे, अंगना में अबहिन गोबरी भइबे नहीं किहा, अबहिन रंगोली बनावे के बाकी बा, खाना पीना बनावे के बा, उ सब कमवा कब होई? ई सब कमवा अबहिन भइबे ना किहा, तू अगवे से ओढ़ पहिर के बैठ गई। जिज्जी हो, रोज तो घरा कमवा में हमरे ताने रहित है, कम से कम आज तो तू कमवा अकेलवे कइ अउतिउ। तेकरे माने हम काम धाम में लगी रही और दिवाली ना मनाई, तू ही लोग दिवाली मनावत जाओ। अरे नाही जिज्जी, ऐसन काहे कहत है? सबे केहू दिवाली मनाई। कैसे सब केहू दिवाली मनाई? जब हम काम धाम से छुट्टिए नहीं पाइब, तो दिवाली का मनाइब? हम तो सोचे खाए पी के ते बर्तन माजत होइबे, यहाँ एक देखत है मेकअप करके बैठी है। माने हमही खनवो बनाई, हमही बर्तनो माजी, हमही गोबरी करी, सब कुछ तो हमही करी, तोहरे लोग का करत जाइबू? दिवाली मनाइब जिज्जी। अकेलवे दिवाली मनइबू? मनई परिवार के साथ दिवाली मनावत है, तू अकेलवे दिवाली मनावे कहत है? कहाँ अकेलवे दिवाली मनावे कहत है जीजी? घरा कुल कमवा कइ ले तू, ओकरे बाद सबके हुआ के एक संगे दिवाली मनावा जाई। ते तनी पहिले ई बताओ मझिलकी, गोबरिया करबे कि नहीं करबे? अंगनवा लीपे पोते के रहत पहिले बतावे के चाहत रहा जीजी। अब तो हम पहिर ओढ़ के तैयार होइ गई, अब तो हम गोबरी करे नहीं जाइब। तोका अपने से नाय गोबरी कइ लेके चाहत रहा, जब हम कहिब तबे ते करबे। तोरे तनको अकिलिया बा कि नाय बा कि जानबूझ के ऐसे करत है ताकि तोका करे के ना पड़े? देखो जीजी, आज त्योहार है और त्योहार के दिने हम कचाहिन करे नाय चाहित। जाए छोटकी से कह दे, उहे गोबरिया कइ देई। और खाना पीना के बनाई और रंगोली के बनाई? आज के दिन तू और छोटकी मिलके कमवा कइ आव, बिहान से तो कुल कमवा हम करबे करब। तब जाई छोटकिए से कही। इतना बढ़िया सज उज के हम तैयार भए हई, और जिज्जी आए रहन कहत हन जाए गोबरी करो। जौन जौन कमवा करे के रहा सबेरे अन्हे कह दे के चाहत रहा, तो हम कुल कमवा निपटाए लिए हुई। अब जब पहिर ओढ़ के तैयार हो गए, कमवा तो हम करे से रहे। अब जाए के छोटकी के लेके करे कमवा, हम तो नाय करीब। इतना मजा आवत बा पड़कवा जरावे में। साल भर में तो एक बार दिवाली के त्योहार आवत है, अगर एहमे नाय पड़कवा जराइब तो का होली में जराइब? का रे छोटकी, ई हम का देखत हई? कुछ कहत हउ का जीजी? का रे छोटकी, ते अबहिने पड़कवा काहे जरावत है? कुल पड़कवा अबहिने ते जराई देबे घर के? जान लेबो का सीना में कस के। प्यार में पागल बानी, पगले रहे दा, ए धनी हो, अचरे में बांधल दिल बंधले रहे दा, ए धनी हो, अचरे में बांधल दिल बंधले रहे दा। ओ का देखेला हमके हंस के, जान लेबो का सीना में कस के। एक महीने के बाद जब निशा की शादी हो जाती है मनी मिराज के साथ। एक महीना होइ गवा हमका इनके साथ शादी करे, अभी तक हमका अपने घरे नहीं लेके जाते हैं। आखिरकार क्यों नहीं लेके जाते, हमका समझ नहीं आवत है। आज आवे तो हम कही कि मने हमका घरे लेके जाओ, तो हमरे खिलाफ लेके ही हमका रहत है लेके। हाँ, चलो कौनो बात नहीं, ले जइहैं। आज हम बोलब इनका कि हमका अपने घरे लेके चलो, हमका अपने सासू अम्मा से मिले के है, ससुर जी से मिले के है, और जौन हमरे जेठ जेठानी है सबसे मिले के बाटे। जब मिली तब देखित है। हाँ। अरे निशा डार्लिंग, देखा अब हमार ना अगली फिल्म का शूटिंग होए वाला है, welcome film का, वेलकम। हैं, बोलाओ, तैयार हो ना? बढ़िया तुमका हीरोइन के कास्ट करे के बाटे। हाँ, अभी तक तो हमरे सभे गाना के शूटिंग करा जात रहा, अब फिल्म के शूटिंग करा जाई। मंजूर है कि नहीं? बढ़िया फिल्म बनावा जे बढ़िया। हाँ, करोड़ों रुपया छापा जे, करोड़ों रुपया। देखो, बात ऐसन है ना, हमका कौनो दिक्कत नहीं बाटे। हम तो तुम्हार अब घरवाली बन गए हैं, शादी तुमसे कइ लिहन है। अपने घरे तो हम लौट के गबे नहीं करन, जब से तुम्हरे साथे बाटेन। अपने घरे तो हम बताए ना कि हम तुम्हरे साथे शूटिंग पे यहाँ रहित बाटे, हम बहिरे गए बाटे। हैं? देखा हुआ बस शादी तुम हमसे कइ लिहा है, अपने घरे नहीं लेके जात हो, अपने घरे तो ले चलो, हमका एक बार दिखाए लाओ। अरे बाप रे बाप, एका घरे कहाँ से लेके जाई? हैं? घरे लेके जाबे, कहूँ हमार अम्मा हमार बप्पा गुस्सा न करें, हैं? कि मने हम शादी कइ लिहन है। अब शादी करे के पड़ा, क्योंकि हमारी ये हीरोइन है, हैं? जब हीरोइन फेमस हो जाती है ना, तब इधर उधर चली जाती हैं। अब का करी, लेके जाई कि ना लेके जाई हमरे घरे? हमार अम्मा स्वीकार करिहैं, बप्पा स्वीकार करिहैं कि ना करिहैं? चलो देखित है ले जाए के एक बारी, नहीं तो अतना बड़ा फिल्म का हमका साइन करेन बाटे, तो फिल्म हमार बर्बाद ना हो जाए करोड़ों रुपया का। ए जी, का सोचे लागे तुम? हमका बताओ ना, लेके जाबो कि नहीं अपने घरे? हमका तुम्हार घर देखे के है, सासू अम्मा से मिले के है, ससुर जी से मिले के है, जेठ जेठानी से मिले के है, नंद से मिले के है, सबसे मिले के बाटे। हाँ, अब तुम हमसे शादी कइ लिहो तो लेके चलो ना। अरे कौनो बात नहीं, अरे घरे चले के कौनो बात नहीं, ले चलित है तुमका घरे हम। देखो, अब का बोलत है, थोड़ा देर रुक के चला जाए, अभी का जरूरी है जाए कहीं? हाँ, हैं? फिल्म विल्म शूटिंग हो जाए पूरा तब चला जाए। नहीं, नहीं, अभी चलो। फिल्म शूटिंग करे का हम कौन सा मना करी थे तुमका? हैं? फिल्म तो हम तोरे साथे करबे करबे। अब जिंदगी तोरे नामे है, तो जिंदगी भर तोरे साथे चलबे ना। देखो, हमका अपने घरे लेके चलो। हाँ, हमहू तो देखा चाहित है तुम्हार घर कौन मेर बाटे, तुम्हारे घर के मनई कौन मेर बाटे, सबसे मिली, सासू से, ससुर जी से, सबसे भेटाई ली ना मिलके, हैं? चलो ठीक है, और का, तब तुमका ले चली थे कल सुबेरे, और का, भेटाए लाई थे अपने अम्मा पापा से नी, हैं? ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे बाप रे बाप, ई का होइ गवा हमसे, का बोल दिहन हम, हैं? अपने घरे लेके जाबे, हमरे अम्मा पापा मनिहैं कि ना मनिहैं, कुछ समझ नहीं आवत हमका तो। हाँ, लेकिन ले जाए परी, हैं? काहे से हमरे फिल्म के हीरोइन इन्हीं बाटिन, अगर हीरोइन से ना कह दिहैं तो हमार जोड़ी ना खराब होइ जाए। हम फेमस इतना चलित बाटे, हैं? ये ना होए कि हम बर्बादी के रास्ता पे चला जाई। हाँ, लेके जाए परी, इनका जरूरी है। चलो, अब हमका लेके जइहैं अपने घरे। हमहू तो देखब अपने सास ससुर कइहाँ, सबसे मिलबे भेटइबे, हैं? अपन जिंदगी जो है शुरू करे जाबे। ओकरे बाद हम अपने घरे बताई देबे, अपने भौजी कइहाँ, अपने अम्मा कइहाँ, अपने बप्पा कइहाँ, भैया कइहाँ, सबका बताई देब कि हम इनसे प्यार करी थे, इनसे शादी कइ लिहन है। हाँ, ठीक कही थे कि नहीं? का देखेला ऐसे हंस के, हो, का देखेला ऐसे हंस के, बस जइबे हम इनके दास में। प्यार में पागल हमका पगले रहे दा, हो, हो, हो। अचरे से बांधल दिल बंधले रहे दा, ए रानी हो, अचरे से बांधल दिल बंधले रहे दा। ई कैसे मने तुम्हार गाँव बाटे? पुरान पुरान लागत है। हम तो जानी तुम बड़े गाँव में रहत होबो। अरे निशा डार्लिंग, देखो, पहले तो हमहू तो गरीब रहन, हम कौन सा जिंदगी भर अमीर रहन? गरीबी से उठ के आयन बाटे हमहू, हैं? अब अम्मा पापा का गाँव देहात नीक लागत है, इसलिए अम्मा पापा गाँव देहात में यहाँ रहत बाटे। जानत नहीं हो का, पुरान मनई पुरान सोच रहत है, सही बात है कि नहीं? हाँ, हाँ, सही बात है। चलो, कौनो बात नहीं, हम तो गाँव देहात में रहित बाटे, लेकिन अब तो हमका शहर दिखाई दियो है, बड़ी बड़ी बिल्डिंग दिखाई दियो है, बड़े बड़े सपना दिखाई दियो है। अब हमका ना गाँव देहात उतना अच्छा नहीं लागत है। हाँ, चलो, आज अपने सास ससुर से मिल जाबे हम। हाँ, सास ससुर से मिलबे हम। हाँ। अम्मा, ओ अम्मा, अम्मा हो, आए गए हैं, तोहर मनी मिराज आए गवा है रे अम्मा। अरे बेटा, हमार मनी मिराज आए गए तुम, आओ बच्चा, आओ, आओ। ए अम्मा, और ठीक है हालचाल? ए बप्पा, और ठीक है हालचाल? बहुत दिन के बाद आयन बाटे, हम के नवा फिल्म बनावे जाइत है हम। अरे बेटवा, अब तुम कतना बड़ा होइ गया है, हैं? हमका कतना खुशी हुआ है। पहले तुम गाना वाना कॉमेडी बनावत रहे हो, अब गाना बनावे लागे हो, अब नवा फिल्म बनावे जात हो। हमका तो बड़ा अच्छा लागे बेटवा हो, बहुत अच्छा लागे हमका तो, ता तरक्की देख के। ए जी, हमहू का तो मिलाओ अम्मा पप्पा से नी। हाँ, हाँ, मिलाई थे। ए अम्मा, अम्मा हो, ये निशा ही निशा। वो तो हमहू जानी थे बच्चा हो, इन्हीं तुम्हारे फिल्म के हीरोइन हुए ना, तुम्हारे हर गाना में इन्हीं रहती निशा। आय, बहुत अच्छी बात बाटे, बहुत अच्छा बाटे। आय, तुम्हारे हर गाना में, हर फिल्म में है इन बाटिन। आय, और हर वीडियो तुम्हारा फेमस हो जात है, मिलियन मिलियन में व्यूज आवत है तुम्हारे गाना का यहाँ। बहुत अच्छी बात है बेटवा रे। हाँ बेटवा, बहुत अच्छा बात है। आय, जौन हीरोइन के साथ इतना बढ़िया तुम काम करत हो, ये भाई बिटिया, बहुत अच्छा बात है। हाँ, बहुत तरक्की करो, खूब तरक्की करो दोनों जने। हाँ, बप्पा हो, बात ऐसन है ना, देखा हुआ बा, फिल्म के हीरोइन तो इन्हीं बाटिन, लेकिन अब घर के बहू रानी भी यही बनी है। हाँ, हम इनसे शादी कर लिहा हन। का रे बेटा मनी मिराज, ये तू का कहत बाट्यो? मने शादी कर लिहा हो? तोर दिमाग तो खराब तो नहीं होएगा का? हैं? शादी कैसे कर लिया है? हैं? ये तू का कहत बाट्यो? दिमाग खराब होएगा तो है? अरे बेटवा, ये का कहत बाट्यो? मने चलो, तुम्हरे गाना में यहाँ, तुम्हरे फिल्म में यहाँ हीरोइन के रोल ये करती हैं, लेकिन ई कैसे हो सकत बाटे? हैं? शादी कैसे कर सकत हो तू? तोर दिमाग तो नहीं सटक गवा है का? अरे सासू अम्मा, ससुर जी, ये मा कौन हर्ज बाटे? हम शादी काहे नहीं कर सकी थे इनसे? ये हमका प्यार करत है, हम इनका प्यार करी थे, कौन दिक्कत वाली बात है? हाँ अम्मा, हाँ पापा, कौन दिक्कत वाली बात है? आखिरकार प्यार किहन है, हर गाना, हर फिल्म इनके साथ शूटिंग करन है, हर गाना सुपरहिट जात है, हैं? हिट पे हिट आवत बाटे, का दिक्कत परेशानी है बोला? का रे बेटवा, तोका पता नहीं का? अपने सब मुस्लिम कास्ट होई और ये हिंदू कास्ट हुए, दोनों जने कैसे मेल हो सकत बाटे? समझत कहीं नहीं बाटे, हैं? अब हम बोला तो नहीं चाहिए थे, लेकिन का बोल दिहन बाटे। बेटवा हो, आपन रीति रिवाज अलग है, इनके रीति रिवाज अलग बाटे, सब अलग बाटे, काहे नहीं बात का समझत बाटे हो? हाँ, दंगा फसाद हो जाई, लड़ाई झगड़ा हो जाई, बहुत कुछ हो जाई, करम हो जाई, जानत कहीं नहीं हो। हमारे सबके रिश्तेदार लोग, पटीदार लोग हमारे सबका सुख से जिए न दिहैं, हैं? देखो, गाना बजाना तक तो ठीक रहा, लेकिन शादी वाला बात जो है ना, ई गलत है, गलत। हाँ बेटवा, चलो, शूटिंग वूटिंग तो ठीक रहा, गाना बनायो, फिल्म बनायो, हर चीज बनायो, हम कबो रोकन नहीं रोकन, लेकिन शादी वाला जो बात कहा था ना, ये गलत है। शादी तोहर जहाँ होई, जहाँ अपने कास्ट में होई, हाँ, अपने कास्ट में यह शादी होई, समझो कि नहीं? यहाँ दुनियादारी हमें सबका जिए न दी, समाज जिए न दी, बात समझो कि नहीं बात कही? हाँ। हे सास ससुर जी, काहे के तुम्हरे सब ऐसे कहत बाटे हो? हम इनसे प्यार करे थे, हमसे प्यार करत है। आय, और तो जात